तो तुमसे, तो काहे नहीं रोज आवत हो हमसे मिले, काहे? ये हमार रनिया, हमहू तोसे बहुत प्यार करी थे, ऐसन बात नाई है। का करी, थोड़ा कामे में बझाए गए रहन, इही नाते हम नाई आए पाए रहन तोसे मिले। नहीं, हम जैसे छुट्टिया पाए तैसे हम भागत चला आए अपने रानी, अपने बाबू से मिले। और कहा, हाल चाल ठीक है ना? यही से कही था, यही से सबसे बताए दियो कि तू हमसे बियाह करे हो अग्नि के साक्षी मान के, और हमसे तू प्यार करत हो। ये चोरी छुपा रिश्ता भी सब खतम कर दियो, बताए दियो सब सबका। हम अपने घरे ले आए, ले चलो, अब हम यहाँ ना रह पाए, तोहरे बिना हम अकेले ना ही जी पाए। एक एक घंटा एक एक साल के बराबर लागत है, अब तोहरे बिना एक पल नहीं जिया जाता है। हमें अपने घरे ले चलो, ले चलो हमें अपने घरे, ना रह पाए तोहरे बिना, ना रह पाए। हमहू तो तोरे बिना नाई रह पाइत, लेकिन अब का करी, मजबूर हन। हमार महतारी लव मैरिज के खिलाफ है। हम तोसे बियाह तो कइ लिए हन, लेकिन हम तुम्हें अपने घरे ना ले जा सकी थे। सही वक्त आवे दियो, हम अपने घर वालन के सारा सच्चाई बताई देबे। ओकरे बाद वही लागे तुम्हें हम धूम धड़क्का से अपने घरे लेके जाबे। हाँ, अपन दुल्हनिया बनाई के। लेकिन अबही जैसे चलत है तैसे चले दो, बस वक्त का इंतजार ही करो। अच्छा समय देख के ही हम तुरंत बताई देबे। ओकरे बाद में ऊ दिन ज्यादा दूर ना है जो हम तुम्हें अपने घरे लेके जाबे। हाँ, बस कुछ दिन और, कुछ दिन और सबर कर लियो हमार रनिया, कुछ दिन और सबर कर लियो। जैसे हम तुम्हें विश्वास देवावे मारे तोहर से बियाह कर लिया है, लेकिन अबही तक हम तुम्हें छुए छिड़के ना हैं। अब छुअब छिड़कब अपने घर ही ले जाए के। बस बियाह कर लिया है कि तू हमार होई गई हो और तोहरे पर केहू के नाई हक है, सिर्फ हमार हक है, हमार। बस हम जल्दी अपने घर हूँ तुम्हें लेके जाब, तू चिंता ना करो, लेके जाब जल्दी है। जल्दी से ही अम्मा से हम बात करी तो ओकरे बाद में हम तुम्हें अपने घर के लक्ष्मी के अपने घरे लेके चली थे। ठीक है जी, जल्दी करियो, लेकिन अब नहीं रहा ऐसे होता है, मैं तोसे दूर एक पल नहीं रहा जाता, एक पल नहीं। जागत रहा राजा हो बिलरिया आज झपटी, जागत रहा राजा हो बिलरिया आज झपटी, बिलरिया आज झपटी, बिलरिया आज झपटी, जागत रहा बालम हो बिलरिया आज झपटी, जागत रहा राजा हो बिलरिया आज झपटी। सासू जी का झपटी, ससुर जी का झपटी, ननदी का लाई के अंगनवा में पटकी। अरे दुलहिन, अरे वाह सासू अम्मा वाह, का गाना गावेलू, सही में हंसत हंसत पेट पिराए लागत है। वही से सुनता है आई तक इतना नीक गाना गावत रहे हो तू, बहुत अच्छा लागे। अरे दुलहिन, जानत है बियाह में जाइत है, उही मारे काठू गौनई गाय लिहन चुटकुल्ला गीत, हंसी मजाक वाला। कहिए गाओ गाओ तब ना याद रही हुआ, याद करत रहन दुलहिन। अच्छा ठीक है सासू अम्मा, ई बता दिया बबुआ आइन कि नाई आइन अबही? अरे नाही दुलहिन, अबही नाई आए, कब से अगोरी थे, कहाँ कहाँ रही गए? अरे अम्मा, आइ गए हम, चल। अरे देवर बबुआ, अम्मा कब से अगोरत ही तुम्हें, बियाहे में जाए के ना अम्मा का लइके? अरे भौजी, गड़िया सर्विसिंग में लगाई दिए रहन, क्लच प्लेटवा नाई ठीक रहा, तो वह बनवावे लागे रहन, वही में लेट होई गए। अब अरे उठ, उठ चल, ना देर होई जाई, चल बैठ, हम ले चली तो कभी आए में। हाँ, हाँ बेटवा चल, वैसे इतना लेट होई गा है, चल हाली चल। ए दुलहिन, चली थे ना, अपन घर द्वार के ख्याल रखियो। अरे हाँ सासू अम्मा, आप चिंता ना करो, हम घर द्वार का अच्छे से ख्याल रखब। बस आप लोग आराम से जायो। अरे भैया जाना है आराम से जाइए कि एकदम तूफान यस चली है, अब जाए तो है ये है। ठीक है अम्मा, गोड़ धरिता है। खुश रहो दुलहिन, सदा सुहागिन रहो। लड़के बच्चन का ध्यान दियो, रोडे ओडे पे ना जाए पावे। हाँ, खेले वाला ना दियो, खाना पानी खवाए पियाए के घर में अपन राखियो, कहूँ ना फालतू आवे जाए दियो। हम जल्दी आइब, ठीक है? ठीक है हमार सासू अम्मा, लड़कन बच्चन का चिंता ना करो, अपन हम समय से खवा पिया के घर ही में राखब। हाँ, अपन ध्यान रखियो, ठीक है? क्या बाबू, ले बैगवा पकड़, ले चल। लाओ अम्मा, लाओ, चल। चलो दादा, गई हमार सासू अम्मा, माजक परा है, जाई हमहू माज धोई लेई। हाँ, पता नहीं कहिया हमरे देवर बाबू बियाह होई, जो हमें माजे धोए छुट्टी मिली। काम करत करत ही हमार जीव कचा जात है, करत करत कचाऊ जाई था, ऊपर से थकू जाई था। एकाध जनी आ जाइए सहारा तो कुछ उहे कइ लियो, कुछ हम कइ लियो, ई पता नहीं चली काम बूत, अकेले परेशान होई जाई था हम। या भैया, देखत है, कब से अगोरी था कि जल्दी से जयमाला पड़ जाए, अपन ना हो रतिये के निकल लिया जाए, लेकिन कहाँ का कुल कुछ बुझ कुछ बुझ कुल बतुआत है दुल्हवा और बिटिया के बापवा, आ सब बतुआत है नाई कि हाली से लाओ अपन बियाह का इंतजाम करी, हाली से बियाह करवाई, से जयमाल पराई के कुल आपसी में बतुआत है इनका का। हाँ अम्मा, वो तो हमहू तब में से देखी थे, और हमरे ही सब नहीं, सभे परेशान है, पूरा पंडलवा वाले, कि आखिर का करावत हिन, जल्दी से बियाह शादी करावे चाही। कहाँ का आपसी में सब बोलत बतुआत है, लागत है दुनिया हमरे सब नहीं निकर पावा जाई, सुबेरे में निकर पावा जाई। हाँ, ऐसे देर में लगाए रहेंगे तो। समधी जी, हाथ जोड़ी था, हाथ जोड़ी था, ऐसा बारात ना लौटाओ, हाथ जोड़ी था, हमारी इज्जतिया ना लियाओ। आप जौन डिमांड किहे रहे हो, हम पूरा करी था। आप हमसे स्प्लेंडर गाड़ी मांगे रहे हो, हम स्प्लेंडर गाड़ी देक तैयार है। अब हमसे आप बुलेट मांगत हो, हमसे ना हो पाई। हमरे पास अब ना रुपया पैसा रहि गया है कि हम अपने बिटिया के बुलेट गाड़ी दे पाई, काहे से हम इहे उधार बाड़ी दे के लेके अपन दीत है तुम्हें, और तू अब बुलेट मांगत, हम कहाँ से आपका हम बुलेट दे देई? कैसे कर्जा को हम ले आई? ऐसा ना करा जाए, ना ऐसा करा जाए, दुआरी पे की बारात ना लौटावा जाए समधी जी, ना लौटावा जाए। मने हमार बेटवा इतना पढ़ा लिखा है, नौकरी चाकरी वाला है, और तू एका स्प्लेंडर दे के फुसलावत है। दिमाग तो अब हमार जाए खुला है, कभी महतारी कही बिटिया बाटी, कौन पता एकरे सहूर है कि ना है कौनो चीज का। हम बियाहो कैले और दानो दहेज ना कुछ मिले, एक ठो गाड़ी मांगत है वो ना पाए, तो जाना वो बेकार है बाटे ना। अपने बेटवा का हम ऐसे जिंदगी भर नहीं सकता है। अरे नहीं सही तो कम से कम फोर व्हीलर तो दे ही चाहिए, लेकिन चलो फोर व्हीलर नहीं मांगी तो हमें बुलेट दे दियो, हमार बेटा स्प्लेंडर नहीं चलाई, बुलेट चलाई बुलेट। तो वो भसवत तो बुलेट दियो, नहीं तो अपन बताओ, अपन हम किनारे होई। नहीं समधी जी, ना जावा जा, हाथ जोड़ी तो आपके सामने गिड़गिड़ाइत है। ये बाप अपने बेटी के लिए भीख मांगत है, आप लोग हमरे बिटिया का जिंदगी ना खराब करा जाए, इससे आप लोग हमरे दुआरी पे की चलाते तो हमरे बिटिया क्यों नहीं अपनाई हमार बिटिया, ऐसे जिंदगी भर, जिंदगी भर कुंवारी रह जाई। हमरे बिटिया के ऊपर लांछन ना लगावा जाए, ना लगावा जाए लांछन। ठीक है, आप जब कहत हो बुलेट, तो हम बुलेट का कैसो इंतजाम कर दिया भाई, हम दो चार रोज में आप कर दिया भाई, लेकिन बुलेट वे दिया भाई, लेकिन आप बियाहवा कराई दिया जाए, कराई दिया जाए, हमरे बिटिया से बियाहवा अपने बेटवा का कराई दिया जाए। नहीं, नहीं, अब तो हम मन बदल लिया है। जब वादा के काम होइगा, तब वादा वादे रह जाई। हाँ, जौन है तौन तड़ी ताबड़ी तुरंत हमें चाहिए। अगर हुए भसुआ तो ही लागे बुलेट खड़ा करो, तब बियाह होई ना, फिर बियाह नहीं होई, हमरे सब जाइत है। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई देखो दहेज लोभी, ई दहिजरा पूता ना बुलेट मांगत है, बुलेट। अब हमरे सुनाई पड़ा है। आहो माँ बुलेट मांगत है और देखो चाचा स्प्लेंडर दियत है, तो उनके समझ में ना आया तो कहते तुरंत दियो, तो इतना बेचारू के कहाँ से दे दिए, गरीब बाटी, देखत हो इतना नाई बाटे, इतना शादी में नाई, इतना देखो कुल सजावट किए हैं, अपन ऐसे ही कई डारत है, लेकिन समझे के चाहिए ना इंसान के। देखो के दहेज लोभी हैं, ऐसा कुल इंसान के तो हमें देखे गुस्सा लागत है, पता नहीं काहे। महू का बाबू, एक तो लव मैरिज गुस्सा लागत है, और एक ठो ई दहेज वाला जौन प्रथा लगा है, ई दहेज लोभी मनइन के ऊपर हमें बहुत तेज गुस्सा लागत है। ये दुई चीज हमरे खून खौलत अगर हमरे के सामने ले आवत है तो। ए जजमान, लेट हुआ था समय, शादी का मुहूर्त निकला जाता है, आप लोग क्या कर रहे हैं? वर को लाइए, कन्या कब से इंतजार कर रही है। पंडित जी, एक मिनट, एक मिनट पंडित जी, कुछ बात हुआ था। कुछ कहे सुने के में बतिया नहीं रहेगा। अगर बुलेटवा दिया था तो बियाहवा हुआ है, नहीं दिया था तो हम जाइत है भाई अपने बेटवा के लइके। अरे पापा, चलो, इनका औकात नहीं बाटे कि हमें बुलेट दे दी है। हाँ, रहे दो, चलो, हम नहीं करे के बियाह। ए बाबू, वह हमार तो छतिया चौड़ा हो गया तोरे जबनिया से बतिया सुन के। हाँ, समधी जी, ऐसा ना करा जाए, हमार पगड़ी ना उछाला जाए, हमारी इज्जत चला जाए। हमार बिटिया, हमार बिटिया क्यों नहीं पूछी? कहाँ बियाह शादी करब अपने बिटिया का? हाथ जोड़ी था, ये समधी जी, मान जावा जाए, मान जावा जाए। आखिर आपको तो बिटिया हुई, आपको ऊपर बीतत हुई कुछ की नहीं। मान जावा जाए, मान जावा जाए। ना हमार बिटिया, आई ओका भरपूर दान दहेज दे के बढ़िया जगह बियाह करब। हाँ, तोहरे सुनाई कि एक ठो स्प्लेंडर पकड़ाई के बियाह करे के कहा। ई मियाँ के काम नहीं है हमार। चल बाबू, का खड़ाई के ताकत है, चल, चल, चल यहाँ से निकल। हाँ पापा, चलो। समधी जी, रुक जावा जाए, समधी जी हो। अब भाई साहब, का होई गए? अरे बहन जी, हमारी इज्जत लुट गया, हम बर्बाद होई गए ना, हमार बिटिया, मेरा बिटिया की जिंदगी खराब होई गए। ये लोग बियाह नहीं करे हमरा बिटिया से। बारात वापिस चली गई, वापिस चली गई, हमार पगड़ी उजरी गए। अब हम का करी? हे दादा हो, हमरे हार्ट अटैक आ जाई। ओ, हमरे बिटिया का होई? मेरे बिटिया की जिंदगी बर्बाद होई गए, बर्बाद होई गए। हम एकरे माई का मुंह दिखाई, का मुंह दिखाई अब? ए चाचा, ये लोग अच्छे इंसान नाई रहिन, ऐसा नाई दूसरे बिटिया बहन के साथ ऐसा कुल करे के चाही। बताओ, बारात वापस कई के चला गई दहेज के नाते, यस दहेज के लोभी हैं। काश हमरे पास इतना रुपया पैसा हुआ, ये बेटे बुलेट खरीद के अपने बिटिया के दे दिए हुए थे, तो आज ही बारात ना वापस गए हुए थे। हम बहुत दुखी बाप हुआ, बहुत, बहुत खराब बाप है, हम बाप ना ही अच्छा बन पायन। भाई साहब, जौन हुआ था अच्छे के लिए हुआ था। ऐसा दहेज लोभी इंसान के ऊपर विश्वास ना है। आज बुलेट मांगे रहे, बिहान कुछ और मांगतीन, परसों कुछ और मांगतीन। आप कहाँ से ऐसे डिमांड पूरा करते हो, हाँ? ऐसे कुल लालची लोग से दूर रहा तबे ठीक है। बहुत अच्छा बेटी, जौन लौटी के बारात ठीक है, कम से कम बिटिया की जिंदगी तो बची गए। ये लोग नीक नहीं रही भाई साहब। लेकिन अब हमरे बिटिया से बियाह करी, बिटिया तो जिंदगी हमरे खराब होई गए। किया करी हमरे बिटिया से बियाह? हमार बेटवा करी। ई का कहा थी बहन जी? हाँ, आपका बिटिया हमें पसंद रही बहुत पहले ही, लेकिन हम ही आपसे कुछ कहे नाहीं रहन। आपका बिटिया हमें बहुत अच्छी लागा थी, बहुत संस्कारी की, जैसे उनके महतारी रही वैसे उनके बिटियो रही। तो यही से हम कब्बे से चाहत रहन कि हमरे बेटवा के बियाह आपके बिटिया से होई जाए। तो यही से अगर आपके रजामंदी हुआ तो हम अपने बेटवा से बियाह करे चाहब आपके बिटिया से। ई का कहा जाता बहन जी? हाँ, इस शादी के लिए हमार बेटवा रेडी है। माँ, ई तो का कहा थे? हाँ बेटवा, केहू के साथे पुण्य प्रताप करे बहुत बड़ा फलित होत है, जानेउ। और वैसे भी बिटिया हमें बहुत पसंद रही पहले से, लेकिन जब बियाह शादी तय होइ गया रहा तो हम कहेन चलो कौनो बात नाहीं है, लेकिन अब जब छूट गया है तो ऐसा अच्छा नाहीं लागत है। जानते हो, सबके बहिन बिटिया बिटिया होत ही, केहू के अगर इज्जत बचाए लियो ना तो बहुत भाग्यशाली है हमरे सब, जानो। हाँ। ना, नाहीं अम्मा, हम बियाह नाहीं कर सकित है, नाहीं कर सकित है अम्मा बियाह हम। बाबू, हम जबान दइ दिहन, तोका हमार कसम, ई बिटिया की इज्जत तोका बचावे के परी, तोका करे के परी इनसे बियाह, नाहीं हमार दिल टूट जाई, जाने कि नाहीं? तोका अपने महतारी का लाज तोका रखे के परी बाबू, करे के परी बिटिया से बियाह। का कहा जाता समधी जी, का आपका राय है? हमार का राय है, ई हम नाहीं जानित है, बस हम इहे जानित है कि आप हमरे ऊपर बहुत बड़ा उपकार करत हो बहन जी, बहुत बड़ा उपकार करत हो। आपका एहसान हम कब्बो नाहीं भुला पाइब, कब्बो नाहीं। आज हमरे बिटिया का अगर मांग में सेनुर नाहीं भरा तो जानो जिंदगी भर हमार बिटिया कुंवारी रह जाई। बारात वापिस काहे दुआरी पइखी, हमारी इज्जत वापिस लाए दिया, लाए दिया बहन जी, और हम कुछ नाहीं कर सकित है, हमारी इज्जत वापिस लाए दिया। बाबू रे, ए बाबू, जा, जा मंडप में बैठ जा, पतोहिया तोरे इंतजार करत ही, जा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलाय पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि। दुलहिन, ए दुलहिन, अरे बहरवा निकरा, देखा के आए है, आरती थाल वाला दुलहिन, ए बड़का दुलहिन। ये अम्मा कब्बो हमें बड़का नाहीं कहत रही, ई बड़का काहे कहे लागी? अम्मा इतना जल्दी आई गई, अब केका लइके आई, जाई तनी देखी ता। अरे सासू अम्मा, ई के होय? ई केका लइके आई सासू अम्मा? ए बड़का दुलहिन, ई तू ऐसे झूरे हाथ चली आयो? जा आरती थाल वाल ले आओ। ई तहार देवरान हुए, देवरान आई गई तहार। देवरान? हे सासू अम्मा, एक ठो हमही बेकार है, जौन हम अपने देवर बबुआ के शादी में नाहीं जा सकत रहे। गई जौन चोरी चुपके बियाह कइ लायो हमरे देवर बबुआ का। नाचे गावे नाहीं दियो कुछ, सब सिंगार हमार चल लियो। जा हमार सासू अम्मा, सड़े तोहर शरीर, तुहे कीड़ा पड़े। तू हमार जानो कुछ शौक छोड़ लियो, सजे धजे के कुछ छोड़ लियो, नाचे गावे कुछ छोड़ लियो, कुछ शौक हमार छोड़ लियो सासू अम्मा। जा, ऐसन सास भगवान केहू के ना दिए, केहू के। अरे दुलहिन लोग, किड़वा परी तो तोहरा इनका नोच बहावे के परी। आ तोहार हम कउनो शौक सिंगार कुछ छोड़े नाहीं हन जानियो। तोहार काहे नाहीं हक है? तोहरे देवर बाबू तोहार पूरा हक है। आ शौक करे के हक है, नाचे गावे का हक है। ए दुलहिन, सुना हमार पूरा बात। उनका बियाह लौट गए रहा, दान दहेज का लोभी दहिजरा पूत लौट गए रही, तो उनका बाप बहुत परेशान रही। अब बिटिया के हमें देख नाहीं गए से, तो यही नाते हम अपने बेटवा से बियाह कराए दिहन। हाँ, अब तहार सब सिंगार कुल पूरा हुई। अब हमरे सब धूम धड़ाका से यहाँ फंक्शन रखा जाए, एकरे बाद में नाची गावे जितना मर्जी कुल करी, ठीक है? अब जानो देवरानी तहार तो आ ही गई, अब तो छुट्टी पाई जाबू तू कुल चीज से, ठीक है? अब जाओ दुलहिन, जाओ, ले आओ आरती का थाली, ओकरे बाद में आरती आरती उतार के ले चला अपने देवरानी का भीतर ले चला। हमार सासू अम्मा, हमें माफ कर दे, जौन तुम्हें उल्टा सीधा बोल दिहन। एक बात बताई सासू अम्मा, आप सब सही में आपके बहुत बड़ा करिया है, बहुत बड़ा, बहुत अच्छा करियो जौन देवरानी जी के बियाह कइ लायो घर में देवर बबुआ के साथे। नहीं, हमहू ऐसे नहीं देख सकी तो केहू के बिटिया रोवे, केहू के बिटिया के जिंदगी खराब हुए। दुआर पइकी बारात वापिस चल जात, बेचारी जिंदगी भर कुआरी रह जाती। हाँ, बहुत अच्छा करी जौन एक बाप का ओकर इज्जत बचाई दी, ओकरे बेटी के बियाह कइ लाई। सासू अम्मा, सही आपका बहुत बड़ा करिया जा है, हमें माफ कर दिया। हाँ, जाओ, माफिए बाटे, बहुत खुश है। आज हमें दू चप्पल के मारू दिया ना, तबो हम बर्दाश्त कर लेबे। जाओ, जाओ, ले आ जल्दी आरती थाली वाली और घर पर बेस कराओ अपने छोटकी देवरानी का, ठीक है? जा बहिनी, जा। ठीक है हमार सासू अम्मा। आज हम बहुत खुश है, इतना अच्छा सास और इतना अच्छा पति पाए के। सही में हम बहुत खुश नसीब है, जौन हमें इतना अच्छा लोग, इतना अच्छा परिवार मिला है। हमार तो ये चट्टी जियरे घबराई गए रहा कि हमार बारात वापिस जात है, अब तो हम कहूँ के नाहीं रह जाब, कहूँ मुँह देखाए लायक नाहीं रह जाब। यह जाना हम अपन आत्महत्या कर लेतन। हाँ, अगर जो सूर्य जी हमार हाथ ना थामतिन तो। एन वक्त पे वह आए के हमार हाथ थाम लीन, हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कीनी। उनका एहसान हम कब्बो जिंदगी भर नाहीं भुलाब। हमार सास और हमार पति जानो हमरे लिए फरिश्ता बन के आए और हमार और हमरे पापा का पगड़ी उछले से हमार इज्जत हमार दांव पे लगे से हमार बचाए लिहिन। नाहीं हमरे पापा के आज पगड़ी तो उछली जात। आज हमरे सब कहूँ के नाहीं रह जाते, कहूँ के। और हमार पापा भगवान ना करे कुछ ना कुछ होइ जात और यार हम खुदकुशी कर लेतन। हमरे के जिंदगी दांव पे लग गए रहा, लेकिन हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कीन ही ये लोग, बहुत बड़ा एहसान कीन ही। हम ये लोग का एहसान जिंदगी भर नाहीं भुलाब, जिंदगी भर। जब ये लोग हमरे खुशी के बारे में सोच सकत हिन तो हम काहे नाई? आज से हमार पूरा जिंदगी ये लोग के एहसाने तले दबा रही। हाँ, ये लोग के खुशी के बारे में हमार सोचे का फर्ज है। हमेशा ये लोग के खुशी के बारे में सोचब और उ हर चीज करब जौन इनके लोग के अच्छा लागी। ऐसन कौनो काम नाई करब जौन ये लोग के तकलीफ हुए। खुश रहब और खुश रखब। आज से ये हमार कर्तव्य हुए और हम अपन कर्तव्य पूरे जीव जान से निभाइब। हम अपने पति, अपने सासू अम्मा और ई पूरा परिवार के इतना खुशियाँ दियब, इतना खुशियाँ दियब कि ये लोग सोच नहीं सकत ही। हम अपने ओर से पूरी कोशिश करब कि ये लोग खुश रहें हमेशा, कबो भी ये लोग उदास ना रहें, कबो कौनो संकट के पहाड़ ना टूटे, उ पहाड़ के हम आगे आइ जाब, लेकिन ये लोग के कुछ नाई हुए दियब, कुछ नाई। हमेशा ये लोग के हम आगे दीवार बन के खड़ी रहब। अब हमार जिम्मेदारी हो ई घर के हम जोड़ के रखब, हमेशा ये लोग के खुश रखब, खुश। काहे से ई हमार परिवार हुए और अपने परिवार के रक्षा करब, अपने परिवार के खुशियों के बारे में सोचे के हमार फर्ज हुए और अपन फर्ज हम बहुत अच्छे तरीके से निभाइब। आइ गयो जी, हम आपे का अगोरत रहन। का अगोरत है हमें? हमें अगोर के का मिली? नाही जी, हमें कुछ चाही नाही। हम उहे कहत रहन कि इतना रात होइ गया, आप आयो नाही, बस हम अगोरत रहन आपके। आवा जाए जी, आराम कर लिया जाए, हम आपके पैर वैर दबाए देई। नहीं, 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 जरूरत ना है पैर वैर दबावे के। और तो और हमसे जितना हो सकी उतना दूरे रहू, बताई दीत है। और तकिया लाओ, हम नीचे सूती। हाँ, अरे जी, आप काहे नीचे सुतबो? आप पति परमेश्वर हो, आप यही बेडे पे सो, कौनो दिक्कत नाई बाटे, आप बेड पे सोई जाओ। अब तू हमें समझाइबो कि हम कहाँ सोए के चाही, कहाँ नहीं सोए के चाही? हाँ? हमार जिंदगी हो, हमार जहाँ मर्जी कही तहाँ हम सोइब। और जौन तहार मकसद है ना, उ कब्बो हम पूरा ना होए दियब। और हम तोसे तो बियाह करे नहीं चाहत रहे, लेकिन अपने महतारी से मजबूर होई का बस हम बियाह कर लिहन, नहीं तो हम न तोसे प्यार करीत है और ना ही तोहरे पास आवे चाहित है। तो इसे हमसे जितना हो सके उतना दूरे रहू, बताई दीत है। ऐसे दिक्कत तुहैं नहीं, दिक्कत हम्मा है तोहरे लगे सोवे से। हाँ, तो यही नाते दूर रहू, बस बताई दीत है। ठीक है जी, जैसन आपका इच्छा। होत है, सबके साथ होत है, के जाने। नया नया अचानक रिश्ता जुटी है तो थोड़ा टाइम तो लगबे करी। अब अचानक चाहे जेकरे साथे ऐसे ओकर अचानक बियाह कराई दियो तो नाई सही लागला ना, अपने आप के ही अजीब लागत हुई कि कैसे अचानक इनके बियाह होई के, ना देख ना देखउआ ना कुछ, और अचानक बियाह कैलिन हमसे, तो यही से उन्हें थोड़ा ठेस लाग हुई। अब धीरे धीरे समझ जइहें, धीरे धीरे ये शादी में ढल जइहें। थोड़ा टाइम तो हमें देही के चाही। हाँ, बेचारू के अचानक बियाह होई गए हमरे साथे अनजान अनजान लड़की से, तब का बीतत होई इनके ऊपर, वो हम समझ सकित है। चलो, ये जी सोए गई, अब हमहू चली सोए जाई, वैसे भी काफी लेट होई गा है, सुबह ही उठो का है। हे सासू अम्मा, लियो, लियो चाय पी लियो सासू अम्मा। गोड़ धरी तो सासू अम्मा। खुश रहा दुलहिन, खुश रहा, दूधो नहा पूतो फलो। ये दुलहिन, इतना सौकेरे चाय? ये सासू अम्मा, कहिया दीदी से पूछे रहन कि अम्मा कै बजे से चाय पियनी, तो कहत रही वैसे अम्मा का सौकेरे आदत है, लेकिन दे नाई पौतिन, लड़कन बच्चन काम में बाजी रहत ही, बाई चांस लेट सबेर होई जात है, तो ही से 8 बजे देते हैं दीदी। लेकिन सासू अम्मा, आज से आप सौकेरे का आदत धई लिया जाए, काहे से हम बनाए बनाए आपका सौकेरे चाय दे दिया करब, आपके खराई जुड़ाई नाई होई, टेम टू टेम आप पाए जाबू। सौकेरे आदत धई लो पिए के, हम सौकेरे दियब आपके चाय। जुग जुग जिया हमार छोटका दुलहिन, जुग जुग जिया। ए छोटका, कब उठियो? अरे दीदी, दीदी गोड़ धरित है। खुश रहा छोटका, खुश रहा, सदा सुहागिन रहा। सुबहिये उठे हैं 4 बजे। अरे दुलहिन, इतना सौकेरे उठे के का जरूरत है? देखो, 6:30 बजा था, लेकिन जान नाई परत है दिना। इतना सौकेरे ना उठा करो, थोड़ा 5-6 बजे उठा करो, कौनो दिक्कत नाई बाटे। ए अम्मा, हमार सौकेरे का आदत परा है, इसे अपने आप अखिया खुल जाता है, इसे हम उठ जाई तो सौकेरे, कौनो बात ना है अम्मा। और आज से हमें सारा जिम्मेदारी भी तो देखे के है, खाना पानी, और अपने दीदी का छुट्टी भी तो देखे है। दीदी हमार थक जाती काम करत करत, अब सारा काम, सारा घर के जिम्मेदारी सब अब हम उठाए सासू अम्मा। आप लोग का परेशान होए के जरूरत नाई है, अब हम आइ गए हैं। हे दीदी, आज से हम आपके घर के मलकाना नाई, लेकिन जौन घर के काम बूत है, जैसे कि खाना पानी, बर्तन कपड़ा, हियन तियन, सब जिम्मेदारी अब हमार है। आपसे कौनो मतलब नाई है, सब हम करब, ठीक है? आपके एक जगह बैठे का बस कह दीत है, एको काम नहीं आपके करे का, बाकी सब हम कइ लेबे। अरे छटका, आइ गई तो हमार हथवे गोड़वे काट दियबू, हमें बैठा देबू एक बार का? नहीं, अब दूसरे पठौनी आए तो करियो धरियो, लेकिन अबही ना, अभी हमें करे धरे दियो, अभी तोरे हाथी मेहंदी भी नाहीं छूटा है। हाँ, और जब दूसरी पठौनी आए तो अपन मिलजुल के दोनों जनी कइ धइ लिया जाए, काम में बूते पता नाहीं चली, जानियो। लेकिन हमसे बैठे रही नाहीं जाता है, कुछ ना कुछ तो हम करबे करब, दोनों जनी कइ धइ लिया जाई। हाँ हो छोटका बड़का दुलहिन लोग दोनों जने साथे कइ लेबो, जल्दी जल्दी काम कराए जाई, बहिन बहिन लोग मिलजुल के। हाँ ठीक है सासू अम्मा, लेकिन ज्यादा अब हम ही करब, काहे से कि हम दीदी का आराम चाहित दिए का। दीदी बहुत काम करके देखा तो एकदम पतर सुट्टा ही होइ गई, एकदम दूबर होइ गई, दूबरा कांटा होइ जात ही। सब हम सोचित है हम करब तो हमहू थोड़ा फिट रहब, करे धरे से काम ना इंसान फिट रहत है, तो यही से हम सोचित है कि हम सारा काम काज अब हम खुद जिम्मेदारी उठाए चाहित है। ये सासू अम्मा, का बनी बताइ दिया जाए, जाई हाली हाली बना बनाई ले, छुट्टी पाइ जावा जाए खाना पानी से। हाँ दुलहिन जाओ, जौन खाए के तोहरे लोग के इच्छा करे तौन बनाई लो, चाहे जौन खाई लेबा, कौनो दिक्कत नाहीं है। हाँ ठीक है हमार सासू अम्मा, चलो दीदी हमहू थोड़ा बहुत आपका हेल्प करवाई ले। ठीक है छोटका चलो। कितनी अच्छी पतुआ पाए हन, भगवान केहू के नजर न लगा हमरे परिवार के, बहुत अच्छी पतुआ पाई गए हन। इतना अच्छा स्वभाव संस्कार है, भले से महतारी नाहीं ही, लेकिन बिटिया के अंदर कूट कूट के संस्कार भरा है, कूट कूट के। हम चाहित ऐसा हमार परिवार हंसता खेलता रहे, केहू के नजर ना लागे केहू के। अम्मा पा लागी, हम चलित ड्यूटी। अरे बाबू, 2 मिनट तोसे बतुआए के रहा, टाइम हो तो कही। हाँ अम्मा कहो, जौन कहे को जल्दी कहो, ना लेट होइ जाब। हे बाबू, जनते हो तोहरे छोटके भैया कैसे अचानक बियाह होइ गए, वो मेहरारू वाला होइ गए। अब हू का कुछ काम बूत करे के चाही कि नाहीं करे के चाही? जिम्मेदारी होइ गया है ऊपर। अब कौनो भी रुपया पैसा अगर मांगे के हुए, कौनो चीज घटा बढ़ा लावे के हुए, तो केहू के आगे हाथ ना पसारे के रहे, खुद चार पैसा कमाए और खुद लावे। हाँ तो कही तो बाबू, जहाँ नौकरिया करत हो तहाँ बात करो, या और कहूँ आजू बाजू में कुछ काम वाम हुए तो अपन देखो, अपन वो छोटके बेटउआ जाए करे धरे साथे, का करे के बाटे। चार पैसा के मालिक रही, ठीके रही, बिहान के मेहरारू कोनो चीज जरूरत पड़त है या और घर में घटा बढ़ा कोनो चीज जरूरत पड़त है, तो ओहू के पास पैसा कौड़ी होए के चाही कि नहीं? अब हर बार ऐसे घूमत है तो ठिकात ना है ना, तो ओहू के नौकरी चाकरी कहूँ लगवाए देते तो बहुत ठीक होइ जात। हाँ अम्मा, सही कहत है, अब जिम्मेदारी तो होइ गा है, मेहरारू आई गई तो बिहान के लड़के पड़के हो जाइए तो जिम्मेदारी और बढ़ जाई। ठीक है अम्मा, चलित है, अपन देखित है, अगर हो पाई तो अपन करवाए दीत है। हाँ भैया, ओका देखे ध्यान से, ठीक है? अम्मा ठीक है ना, अब हम चलित है, लेट हुआ था, हम जरूर बताइब आपका। पा लागी अम्मा। खुश रहा बच्चा, खुश रहा। हाँ भैया, छोटके बेटउआ के हमरे नौकरी लग जात तो कितना अच्छा रहत। दोनों जने अपन करतीन खातीन, कौनो दिक्कत ना रहत। दोनों जने बियाह कइ के छुट्टिया पाई गए हन। अब नौकरियो चाकरियो लाग जाए, अपन दोनों जने खुशी से हंसी खुशी जीवन जिए। और का चाही एक महतारी का, और कुछ नहीं चाही। बस हम ये चाहत रहन कि हमरे बेटवा का बढ़िया जगह बियाह होइ जाए, अच्छी लड़की मिल जाए, ये सोच में हमेशा रहत रहन। आज हमार मुराद पूरी होइ गए। बस भगवान हमार एक मुराद और पूरी करा दे, एकर नौकरी लगाइ दे और ओकरे बाद में हमरे गोदी में नन्हा बाला दइ दिए। एक जने के तो देख ही लिए हैं नाती पाती, लेकिन अब एक जने बाकी बाटे, उन्हों देखाई दिए, ओकरे बाद में आँख मूंद ले, कौनो दिक्कत नहीं है। बस हम अपने परिवार का हंसता खेलता खुश रहब देखा चाहित है, और कुछ नहीं। छोड़ा हमें, हमें जरूरत ना है चुम्मे चाटे का। हाँ, ये का हम सुने हैं कि तू बियाह कर लिया है? रानी, तोसे हम झूठ नाहीं बोले चाहित है। हाँ, ई सच है कि ओसे हम बियाह कर लिया, लेकिन वो हमार धर्म पत्नी कब्बो नाहीं बन सकत ही, कब्बो नाहीं। तू ही हमार धर्म पत्नी हो और आखिरी दम तक रहबू। हम तोहसे बहुत प्यार करी था, बहुत प्यार, और ई प्यार कब्बो तोहरे लिए कम नाहीं हो सकत है। बस यह जानो कि मजबूरी में हमें ओसे बियाह करे के पड़ा, नहीं हम ओसे कब्बो ना बियाह करतेन, कब्बो ना। हम अपने महतारी के वजह से मजबूर होइ गए रहन, इहे से हमें ओकरे साथे बियाह करे के पड़ा। रानी, एमे हमार कोनो गलती नाहीं है, और हम तुहें कब्बो नाहीं भूलब। हम तुहें अपने घरे लइके जाब, उन्हें जल्दी अपने घर से भगाई। रानी, तू चिंता ना करो, हम कहाँ तुहें अपने घरे लइ जाए चाहत रहे, कहाँ वो आई गई हमरे घरे। हम बहुत परेशान हन रानी, बहुत परेशान हन। हम तो परेशान है जी तोरे कत्ती। ये सब का होई गए? कहाँ तू जात रहे हमरे सबके शादी के बारे में अपने अम्मा से बतावे, और कहाँ दूसर शादी कइ के लइके चला आयो? ये कहाँ का इंसाफ हुआ, कहाँ का है? ये कौनो इंसाफ नाहीं हुआ, हम तुहें इंसाफ देवाई। हम जल्द से जल्द अम्मा का सच्चाई बताई के और ओका अपने घर से भगाई के और तुहें अपने घरे लइके जाब रानी। का करी, बहुत मजबूर होइ गए, ऐसन बंधन में बंध गए कि हमें मजबूरन ओसे बियाह करे के पड़ा। बहुत पछतावा हुआ था, काश वो मंडप छोड़ के हम भाग लिए होते, बहुत अच्छा होइ जा, लेकिन हम पता नहीं काहे अपने आप का हम रोक ही नहीं पाए, मजबूर होइ गए रहन बहुत बुरी तरीके से। समझो रानी, हमार फीलिंग समझो। ये हमार जाना, हम समझित है, आप उदास ना हो, उदास हो जाते तो हमें बहुत तकलीफ हुआ थे, हम कुल समझित है, कौनो बात ना है। उ समय जल्दी आई जो हमरे दोनों जने के बारे में अपने अम्मा से बताई के और हमें अपने घरे लेके चले और वो मेहरारू का जौन है ओका अपने घर से भगाई दियो। हाँ, जल्दी से जल्दी काम कर दियो, ठीक है? सीमा हमार करेजा, तू बहुत अच्छी हो, तोहरे अस मेहरारू हम कहूँ देखबे नाहीं करे हन, तू बहुत समझदार हो, तुरंते हमें समझ जाती हो। काहे से तू हमसे बहुत प्यार करत ही, से तुरंत हमरे बारे में सोच लिया थी। ऐसन ऐसन मेहरारू बहुत कम लोग के मिलत हिन। बहुत अच्छी हो तू, बहुत अच्छी हो। अम्मा, अम्मा, एक ठो खुशखबरी है। कौन खुशखबरी बाबू? हम फिर से दादी बने होने वाली है का? अरे अम्मा, जाओ तुहूँ, हरदम ददिये बनबू, उहो का समय रहत है। तब कौन खुशखबरी बाबू? अरे अम्मा, छोटका भैया का नौकरी लाग गए। सही? हाँ अम्मा, और वो बहुत अच्छे पोजीशन पे नौकरी लाग है, तो कहि दियो छोटकना से कि अपन सौकेरे उठ के रेडी होइ जावा करी, साथे चले क होई तो। हाँ, हाँ भैया, काहे नहीं जाई? हम सौकेरे उठवाई देबा, का कहि देबा दुल्हनिया से सौकेरे उठाई दिया करे अपन, जल्दी से टिफिन पानी पैक करके ओकरे बाद में अपन चला जावा करी। तो बहुत खुशखबरी के बात है। सही में दुल्हन हमार बहुत बहुत अच्छा गोरी है, ओकर जाना तुरंत अइते हमरे बेटवा के नौकरी लाग गए। दुल्हन एकदम साक्षात लक्ष्मी है, लक्ष्मी। ऐसे पहिलकी दुल्हनिया आ रही, तोहरा जूता ने नौकरी लग गए रहा, अब छोटकी दुल्हनिया आई, अब छोटके बेटवा के जूता ने नौकरी लग गए। भगवान कुल ओर से हमार बनाए रखे, हम ये भगवान से हमेशा प्रार्थना करी थे। हाँ अम्मा, और कह दिया छोटकना से आई तब, और इसे कहाँ बाटे, देखात नाई है। अब पता नहीं कहाँ गा है, वो हमहू सोची थे कि कौनी ओर गा है, अपन खाए पानी नाई है, कान कब खाई पी। अच्छा ठीक है ना, हम जाई थे, थोड़ा सा हमें काम है, हम अब आई थे। ठीक है बाबू, जाओ। या सासू अम्मा। का हुआ दुल्हन? या सासू अम्मा, कान का बड़की अम्मा बुलावत रही फोन कई के कि कुछ काम है दुल्हन, चली आओ, तो का कहती, चली जाई? हाँ, काहे नहीं जाबू? अब फोन कई के बुलाई ही, कुछ काम होई तबे तो बुलाई है। जाओ देखो कौन काम है। ठीक है सासू अम्मा, हम जाई थे ना, तो खाना वाना बनाई दिए, मूंद दिए, ओकरे बाद में हमरे सब तो खा ही लिए ही। अब छोटका नाई खाई, हम कहेन छोटका से खाई लियो तो कही नहीं, देवर बाबू आए जाए, ओकरे बाद में तब हम खाब उनके साथे। तो हम कहेन ठीक है, तो मूंद तोप के हम जाई थे, अपन अइहैं तो कहि दियो दोनों जने खाई लीहैं। हाँ, हाँ, ठीक है बहनी, जाओ। छोटका दुल्हन, ए छोटका दुल्हन। का हुआ सासू अम्मा, आप हमें बुलाई हो? हाँ दुल्हन, बुलाए हन। का कही था ना कि ई छोटका पता नहीं कहाँ चला गा है, तो खैकवा अभी तक खाए नाहीं हो। जाओ, जाओ तू खाई लियो, ओकर मूंद दिहो, अब आई तो अपन खाई लेई। हे सासू अम्मा, ऐसे हम कैसे खाई लेई? वे नाई खाए, हम खाए के बैठी, अच्छा नाई लागत है ना। इसे आप परेशान ना रहो, अब वे अइहैं तो हम साथे खाई लेब। वैसे भी अभी हमरे भूख नाई लागा है, और वे अइहैं ना तो उनके साथे जब खाब तो दुई कौर और खवाई जाई। तो सासू अम्मा होबे हम खाई लेबे, आपका हम बात नाई काटी थे, लेकिन अभी हमार मन नाई है। हम जानी थे दुल्हन काहे नाई मन है। हाँ, ठीक है, कौनो बात नाई है। अब वही सथवे खाई लियो, ठीक है? और जा थोड़ा आराम कर लियो। ठीक है सासू अम्मा, आप हो जावा जाए, आराम कर लिया जाए। नाही दुल्हन, तनी खेते खरियन जाए, टहरो घूमी आई। घर में बैठे बैठे कचाए जाई थे ना, जाए तनी खेते कुआर टहरे। ठीक है, देखा करियो घर दुआर। हाँ ठीक है सासू अम्मा। कहाँ रहि जात है ये, कहाँ चला जात है, समझी में नाई आवत है। कुछ बतौतो नाई है, बोलतो नाई है। जब कुछ कहिला तो कहालिन तुम हमसे मतलब ना रखो, तुमसे मतलब ना रखो। हम का करी, बहुत परेशान हैं। सुद्धे मुँहे बोलती नाई हमसे। और देखो कितना लेट होइगा, अभी तक आई नाई घरे। आखिर कहाँ चला गईन, कहाँ रहि गईन अभी तक जोन आई नाई? अरे जी, आइ गए आप। कब हमार आँख लग गए, हम जानी नहीं पाएन। आपके राह देखत देखत। भाभी कहाँ ही? भाभी, ए भाभी, कहाँ हयू? परस देव हमार खनवा, भूख लागा है। ए जी, सुबेरे से आपके अगोरी त है, आप आयो नहीं, इतना रात होइगा, आप कहाँ रहे हो? ऐसे मतलब? हाँ? भाभी कहाँ रहि गई? दी है खनवा कि नाई दी है? ए जी, दीदी गई अपने कमरा में सोवे। काहे से हम कहेन कि दीदी के कि अबे वे अइहैं तो हम उनके खाना पानी निकाल के दे देबे, यही से आपके हम अगोरत रहेन। और वही हमहू नहीं खाए हैं, तो कहेन साथे दोनों लोग बैठ के खाई लिया जाए, आप चिंता ना करो। तो यही से दीदी के हम भेज दिहन सोवे के। आप यहीं बैठो, हम आपके लिए खाना पानी ले आई थे गरमाई के। नहीं, नहीं, तब जरूरत नहीं है हमें खाना पानी का। ई काहे जी जरूरत नहीं है? काहे कि हमरे भूख नहीं लाग है। आप सुबह से कुछ नहीं खाए हो। अभी आप तो कहे हो कि हमरे भूख लागे है, भाभी से कह दो खनवा निकाल दे, तो हम ले आई थे ना आपके खनवा, आप खाई लिया जाए। नहीं, अब हमार भूख मिट गए, अब जरूरत नहीं बाय। जब भाभी नहीं दिया खाना तो तोहरे हाथे हम जहर नहीं खाबे। खाना तो दूर की बात है। हमें नहीं खाए खाए, हम जाए था सूते। जी, ए जी, सुन लिया जा, खाई लिया जा खनवा, ए जी। ई का होई गा है हमरे पति देव के? काहे नहीं बोलत हइन? आज 10-15 रोज होई गए हमें यहाँ आए, लेकिन कबो सुधे मुँह हमसे बोली नहीं। आखिर का बात है? हमें कुछ जरूर लागत है, कोनो बात है, हमें पता निकारे के परी। ऐसे उखड़ा उखड़ा नहीं रहतिन हमसे। आखिर चाहे जेकरे मर्जी से मानी ना शादी करे के, लेकिन शादी तो किए हैं ना हमसे। लेकिन कुछ जरूर बात है, हमें वो बात तक पहुँचे के परी। लव you Surya ji. Hello, हाँ, हाँ, अभी अपने कमरा में हन। हाँ, बिहान सुबेरे उठ के हम फोन करब। तोहरे लगे, ठीक है? हाँ, हाँ, जरूर, जरूर। सबसे पहले ये काम करो। ठीक है, ठीक है, रखो। कि ये हो जौन कहते हैं बिहान सुबेरे में बात करब, सबसे पहले उहे काम करब। आखिर ए दुनिया की हो सकत है? ऐसन कौन काम हो सकत है जौन ए दुनिया ए नाते फोन करे हैं? कुछ तो बात जरूर है, हमें वहाँ तक पहुँचे के पड़ी। अरे बाबू, कहाँ जात है? अम्मा, हम्मा जाए के थोड़ा सा काम रहा। अरे बाबू, कलिए से तोका हम हेरी था, पाए नाई, अते कै बजे आ रही और कहाँ गए रहे? अम्मा, थोड़ा हमें काम रहा, वही में हम फंसाए गए रहन। ये जानो, नौकरी के तलाश में गए रहन, तो ई नाते लेट होइ गए रहा। का बात है अम्मा, कुछ बात है का? अरे बाबू, अब नौकरी की तलाश खत्म। तोहार भैया नौकरी तोहर अच्छे जगह लगवाए दिए हैं। अभी तो तुम्हें तैयार होइ जाए के रहा, नहीं जाने का तोहार नौकरी लाग गा है। जाओ अब काम पे, अब तोहार भैया जइए नहीं साथे चला जाए। अरे अम्मा, आज हम कहाँ जाए पाइब? आज से हम नहीं, हम बिहान से जाबे अम्मा, हाँ, बिहान से जाब, पक्का है। काहे बाबू, काहे आज नहीं जाए पाइबो? कौन काम है? अम्मा, ये जानो बहुत इंपॉर्टेंट काम है, आज नाई जाब तो जानो हमरे बिना काम अधूरा रह जाई। ऐसे अच्छा है कि हम चला जाई, आज ये काम पूरा कर लियो, ओकरे बाद बिहान से अपन हम नौकरी पे जाबे रोज डेली, ठीक है? परेशान ना रहो। बतावे लायक ना है का बाबू? ना अम्मा, ऐसन बात नहीं है, हम आए के बताई, ठीक है आपका? अभी हम चली थे। हे जी, खाना तो खा लिया जाए। तमीज ना है का तुम्हें 1%, हाँ? तनको तमीज ना है? तोहर बाप महतारी ये समझाए सिखाए भेजी नहीं कि जैसे कि वो कहूँ जाए बस टोक दियो। अम्मा के नाते, ये अम्मा के नाते अपन जिंदगी खराब करी है ना। ऐसन ऐसन इंसान से कबो बियाहवे नहीं करते। देख लियो, टोक दी तुरंत, कहूँ जा मनई निकला घर से तुरंत टोक दी। अरे बाबू, काहे गुस्सात है? उ टोकिस नाई बाटे बाबू, एका टोका नाई कहे गा है। तोका खाना में खाए तो पूछा, ए, खा ले दुई कौर, ओकरे माने जा, जब खाना पानी होई गा है टाइम से। और दिना भर जाबे, वही लगाई देबे, ऐसे दिन भर भूखे रहबे, तो ही से दुल्हनिया कलिया दिना भर अगुवरिसी, रतियो तक अगुवरिसी, पता नहीं कब आए थे। तो ही से कहत होई दुल्हनिया कि खाए ले तब जा। अम्मा, पहली बात तो हमरे भूख नहीं लागा है, और इन्हें समझाई लो कि हम कहूँ जाए आई तो हमें ना टोका करे, हम चाहे खाई चाहे ना खाई, इनसे मतलब नहीं हो चाहिए बस। हाँ, कौनो कामे नहीं करो तो तुरंत खाई लियो, खाई लियो, खाई लियो करे रहा थी। मैं तो ऐसा खाए धई देती, अब खाना में पर बाकी है। ए दुल्हनिया, उदास ना रहू, उदास ना रहू दुल्हनिया। उ का है ना, थोड़ा कौनो कामे जात होई ना, ई नाते चिचियाई गा है, और कौनो बात नहीं है, मनहक होई जाई, ना चिंता कर। अम्मा, हम कौनो चिंता नहीं करीत है। हाँ, इंसान के मुड़वे हुए कब घूम जात है, कौनो बात नहीं है। बस हम इनके बारे में सोचत रहे, ई नाते कि हम खाई लियो तब जाओ, पर कौनो बात नहीं है। अब अइबे करिए, अपन खाई लिए, का करे का है। ए दुल्हन, आज वैसे ना करू, कल ये दिन भर भूखे रहू, आज भूखे ना रहू, बताई दी था, अपन खाई लू, बाहरे जाता है मर्दी मर्दा हो, खाए पी लिया था, ओकर चिंता ना करा करो, अपन तू घर में रहते हो, अपन खाए पी लिया करो, ठीक है? नहीं कमजोर हो जाबो तो तोहार बाबूजी कहिए कि देखो हमरे बिटिया के ख्याल है नहीं रखिन तनका। ये सासू अम्मा, तोहरे लोग इतना हमें मन भुमाइबू ना, तब तो हमार बाबूजी हमें पहचाने से इनकार कइ दिए। हाँ, ऐसन खाए खाए अल्ली दल्ला मोटाई जाबे ना कि वो पहचानी ना पाइए कि ये हमार सिलवा बिटियावा हुआ है। हाँ, भूल जाइए कि ये हुआ दादा, कहिया हमार बिटिया तो पहले से इतना मोट रही, अल्ली दल्ला मोटा नहीं, और ओका अल्ली दल्ला मोटवाए दी। तो बस करो सासू अम्मा, अब हमरे बारे में न चिंता करो, हम ठीक है जैसन नहीं तैसन। हाँ, हम थोड़ा कम भी खाम ना तबो हमार चल जाई। ऐसन कौन काम करे जाते हैं हमारे पति देव, तनी हमहू तो जानी। इसे आज हम अपने पति देव का पीछा कर लिया हन। पति देव हमें माफ कर दो, हम बस वो जाने चाहित है जौन हम जानित नाई है। हम तोहार खुशी चाहित है पति देव, और कुछ नहीं चाहित है। इसे हमें माफ कर दो, इसे हम तोहरे आज पीछे पीछे आज हम तोहरे आइत है, हमें माफ कर दियो। आई गे हमार राजा, कब से तोहार इंतजार करत रहन, इंतजार करत करत ऊब चुकी रहन। 2 मिनट और ना होते ना तो हम चली जाते यहाँ से। अरे हमार रानी, तोहरे से वादा कइके हम कैसे ना अउतेन? हम जरूर अउतेन, हम सात बंधन तोड़ के अउतेन। जानती हो, आज हमार नौकरी लाग गा है, लेकिन हम अपन नौकरी छोड़ के तोहरे से आए हन मिले। फिर पहले तोहसे मिलब, तोहार चेहरा देखब, ओकरे बाद में अपन नौकरी स्टार्ट करब। ई तो बहुत खुशखबरी के बात है, जौन तोहार नौकरी लाग गए। इतना दिन से हम कही थे काम हेर लो, काम हेर लो, लेकिन नहीं सुनत रहे, आज हेर लियो ना। हाँ रानी, आज हम काम हेर लिहन, ओकरे बाद में अब हम जौन तनख्वाह पाइब, हमें में से पैसा थोड़ा थोड़ा बिटोर के तोहरे खातिर हर एक चीज बनवाई दिया करब, ठीक है? ओकरे बाद में तुम्हें एकदम सजाई देबे, रानी बनाई देबे। हाँ, हाँ, तो भाई, वो तो बनही के परी, लेकिन हमें अपने घरा कब लेके चलबो? चलो ना, हमें अपने घरा लेके। अरे हमार करेजा, सबर करो, हम तुम्हें जल्दी लेके जाबे। हाँ, बस ओका मोटकी का हाली से भगाई, छुट्टी पाई, फिर अम्मा का तुम्हारे बारे में बताई के, ओकरे बाद में हम तुम्हें अपने घरे लियाई ले चलब। अब तुम्हें अपने कही तो है जान के टुकड़ा बनाए के रखब, करेजा बनाए के रखब। हाँ, तुम्हें एकदम रानी बनाए के रखब, रानी। अच्छा, तब ई वजह हुआ है, इसे हमार पति देव हमसे उखड़ा उखड़ा रहते हैं, इनसे बोलत ना रहे, काहे से इनके दिल में केहू और है। कौनो बात नहीं है, हमें बुरा भी नहीं लगे के चाही, काहे से हम अचानक आए हैं इनके जिंदगी में, और हमहू से पहले इनके जिंदगी में केहू और रहा, तो ये कैसे हमार होई जाए? जब उनके हैं तो वो नहीं कराइए। एक बार प्यार हुआ तो हमेशा थोड़ी ना हुआ है। लेकिन हमार पतिदेव एक्को दाईं हमसे ई बात नाई कही। शायद उन्हें डर लागत रहा हो या फिर वो नाई बतावे चाहत होइहें। हम सिर्फ अपने पतिदेव के बारे में खुशी चाहित है और कुछ नाई चाहित है। अगर इनके खुशी यनही में है तो हम दोनों जने के मिलाई के रहब, चाहे कुछ भी हमें करे के पड़े तो। उनके खुशी के बारे में सोचे के हमार कर्तव्य हो, ई फर्ज हम पूरे जीव जान से निभाइब। हम वादा किए हैं, वही वादा हम पूर करब। हम ऐसे इनके जिंदगी से ऐसन हटि जाब कि ये खुद नहीं जान पइहें। ओकरे बाद में जब इनके रास्ता क्लियर होइ जाई तो ये खुद ब खुद अपने प्यार के अपने जिंदगी में लाए पइहें। इसे हमें हटे के पड़ी इनके जिंदगी से। हमें माफ कर दो हमार पतिदेव, हम नाई जानत रहन कि तोहरे जिंदगी में केहू और है। हम तोहरे जिंदगी के बीच के कांटा बन गए हैं, लेकिन वो कांटा हम जल्द तोहरे जिंदगी से उखाड़ फेंक के तोहर जिंदगी का रास्ता एकदम क्लियर कर देबे। तोहरे जिंदगी के रास्ता में फूल के खुशियाँ और फूल के बरसात कर देबे। आप चिंता ना करो, आप परेशान ना रहो, आप हमरे वजह से बिल्कुल उदास ना रहो। हम तोहरे जिंदगी में सिर्फ खुशियाँ देखे चाहित है, उदासी पर नाई। वह हम समझ नाई पावत हैं कि आखिर काहे उखड़ा उखड़ा सा हमसे लागत हो। जब दिल तोहर कहूँ और है तो हमसे कहाँ दिल लगी? बहुत बड़ी गलती कई दी है जौन तोहरे जिंदगी में आई गए हैं। वो गलती के सुधार हमें करे के पड़ी, हमें तोहरे जिंदगी से जाए के पड़ी, जाए के पड़ी तोहरे जिंदगी से। ए भैया, बाबू, बहिनी लोग, आप लोग के का लागत है, इनके लोग के प्यार के लव स्टोरी आगे बढ़ पाई? का ये लोग साथे रह पइहें? का मोटका जिज्जी इनके जिंदगी से जाए पइहें या बूढ़ा मोटका जिज्जी के जाए दीहें? अगला भाग देखना होगा तो कल सुबह 11:30 बजे जरूर देखिएगा रिंकी कार्टून कॉमेडी चैनल पर।